आज हमरे सैया हमें देखा भैया, हमरे बड़ी लाज लागत। अरे यार मोनू भैया, कैसे बड़ा उदास बैठा हो? तोरे बाबू फेले ओले इतना है का? नहीं यार, ऐसे कोनो बात तब का मुँह बनाए बैठा अकेले यहाँ टिबिलिया पाई के? जाने भैया, हमरे मामा के लड़का के शादी होइगा, बुआ के लड़का तक के शादी होइगा। और गौवा में जौन उनके बेटौना रहा यार, का बोलत है, रियाकत अली के बेटौना का नाम रहा? मुसीबत अली हो। हाँ, मुसीबत अली के शादी होइगा। उनहू के दुइ ठे गेदहरा हैं, और का बोलत है, उनके चंपा कली के शादी होइगे, केला कली के शादी होइगे, चार गेदहरा हैं। जाने भैया, तोहार खुद शादी होइगे, बतावा। हमार ठीक, लेकिन यार, तोहरे क्लास में जौन पढ़त रही ना, हाँ। उ अनारकली, हाँ। तुहसे यार बहुत प्यार करत रही सी। हाँ यार, प्यार तो करत रही हमसे। तुम्हें बात है ना पता, ओकर शादी होइगे, साल भर में दुई गेदहरा हुआ थे, तीन दा, मतलब गेदहरा हो चुका, छह ठिया सतह नंबर है, तुम्हें पता ही ना है ना। हमार शादी करे करो। तू का चाहता फिर? हम चाहते हैं ना, हाँ। हमरे दो ठी चुन्नू मुन्नू है, हमहू खेलाए, हमहू पापा पापा कहें, मगर यार हमार सदिये ना होए, हमें कोनो पसंदे ना करती है। अरे यार, हमरे रहते हुए तुम्हें कौन दिक्कत है? ले नंबर दिया थे, ले जा बतिया आराम से। अरे भाई, तू बहुत ले कटवे हैं के हमें देरी, लेकिन चुप्पे से दे दे। अरे लावा यार, हमार जुगाड़ करवावा। अरे जाने वीरेंद्र भाई, तू बहुत बड़ा उपकार कर दिया था हमरे जवानी पे, बहुत बड़ा एहसान हो गया। अरे भैया, ये सब आपस में चलत है। ये जान ले, हमें प्रसाद दे दे भाई तू। हाँ। जा यार, बतिया खूब। ठीक है, अब जाते हैं भाई। ठीक है, हम वो चली, घरे वरे चली, अब कब्बे से निकला है। बन ठन के गोरी जल्दी निकल बहरवा हो। हमरा जैसन मरद ना सोझ मिलेगा, लभ वाला डोज रोज। अरे मोनू भैया, उतर, उतर, नीचे उतर। क्या हो गया? पैसा नहीं देगा? के? अरे आज गुल्ली डंडा खेला जात रहा, साथे खाना खाया जात रहा। बक सारे नहीं के। एक बात सुन, हाँ। हम मालिक से बतियाए थे, मालिक आगे को सुनी ना, ठीक है? चल भाग। बस ये इतनी बात छोटी सी, आईफोन 30 प्रो, अरे नहीं, 30 प्रो, 30 प्रो। हाँ, 512 जीबी। अरे तोरी ता तो हम ताजमहल तुड़वाए दी, तू बताओ, जान दे ना, जान ना दे। बियाहवा के करे? अरे रुपया कमी ना है ना, हमरे बाबू जौन है ना, बोरम भर भर रुपया रखा थे। हाँ, अरे दुई बैंक जवाब दे दीस, स्टेट बैंक जवाब दे दीस, पैसे ना रखा। हाँ। अरे मोनू, केहू से मांगे जरूरत ना है, पागल। हाँ, रख, जा ती लिए फोन। भैया। हाँ। भैया, पैसा दे दे भाई। हमें तो भाई तो चिंता ही ना रहा। नहीं यार, जब जागा भैया तबै सबेरा है बाबू साहब, रुपया दे दे यार। अब पहचान गया हमका? हाँ यार, पहचानेन यार, फिर कहा थे भैया, पहचान थे फिरोज भाई यार, हमरे साथे यार, तू दाल भात खात रहा थारी में बैठ के यार। लेकिन हम तुका ना पहचाने। नहीं यार, यस ना करा भाई, यस ना करा महाराज। कहाँ पर भैया पैसा? अरे यार, वो गर्लफ्रेंड होता है यार, फोन खरीद के दिए के बाटे बड़े भैया। कौन फोन देबा? अरे आईफोन 30 प्रो मैक्स दिए के रहा भाई। कितना रुपया चाहिए? 1,90,000 बस भैया, ये इतना चाहत रहा भाई, दे देते। लेकिन हम तुका पहचान इतना आ गया। नहीं यार, ऐसा ना करा भाई, दे देते भाई, दे दे, नहीं हमार बियाह ना होए, हमार बियाह ना होए यार भैया। अच्छा, अच्छा, रो ना, रो ना, रो ना। लाओ फिर 1 लाख रुपये चाहिए। हम पैसा ऐसा ना देबे। लाओ यार, का करो, दे दे भाई। अगले बार ऐसे जुगाड़ है। हाँ, बताओ फिर। आप किडनी और आँख बेच दे। नहीं बे, हम बतावत, हम मोबाइल का किडनी बे, नहीं, हम ऐसा ना होए दे। यार, तू मर्द हो, मैं का इतना ना कर सकते? छोड़ दे, किडनी ना बेच सकते? नहीं। यार, दोनों भाई बहुत ना बेच सकते अपन एक ठे। दो तू यार, का करबा? बेच दे, किडनी बेच दे, जा। बेच दे। हाँ। बेच दे। यार, मेहरारू का सब कुछ कर सकते, बेच दे, बेच दे। अरे यार, सुरेंद्र भैया, तोहन का बहुत देर से हेरत रहन यार। और तोहरे अँखिया में का होइगा हो? अरे, वो का भा ना, फोन मांगे रहे हम, और तू नंबर ना दे रहे यार, बहुत प्यार करी थी, तो वो मांगे रही फोन, तो वो यार, यूं बेच दे, या किडनी उठी बेच दे। अरे बाप रे, इतना तगड़ा प्यार होइगा बा। हाँ यार, चला यार, हमें मिलाई दे, बियाह करवाई दे। बियाह तो तोहार करा देब, लेकिन एक ठे शर्त बाटे। बतावा यार, बिल्कुल। ओका जब देखबा, देखे के बाद तुरंत ओका बियाह करे के पड़े ओसे फिर। अरे यार, हम ओसे बहुत प्यार करी थी यार। हाँ यार, बियाह कर ले। अरे, तोहार शादी करा देत हई, तो कुछ हमहू के दे दे फिर। अरे, काव लेबा भैया वीरेंद्र यार, तू जौन कहत हो इतना, यो हाजिर है, दिलो हमार, काव लेबा तू? अरे, कुछ पैसा वैसा हमहू दे दे ना। या यार, 10 रुपया ले, 15 रुपया लेबा यार, तू यार इस बात करता है। जवन है पूरा दे, हुआँ का 10-20 रुपया निकालता है। चला, चला यार, शादी कराई यार, फट से, चला। आजकल यार सब पैसे देखा, चला। आजकल वो जमाना है, बिना केहू अपने लाभ के तार ऐसे शादी थोड़ो करा। सर, वैसे बरात में जाए। अरे यार, बहुत सुल्तान भैया, हम चलो यार, बरात। नहीं, बस, सर, बरात। हमारे साथ ना, अरे, बात यार, बहुत ए, भाभी के देखा, जा, चला। के जगह बियाह तू जा। बियाह ना होई तो चल बे, चल, चल, चल। आज हमरे सैया हमें देखाया भैया, हमरे बड़ी लाज लागत है। अबे तक आए ना, कानी कहाँ रह गए इनके साथ। कितनी दूर है? अरे यार, पहुँच गया भैया, पहुँच गया। ये है, ये, हाँ, ये है। यार, हमें बड़ी शर्म लागत यार, बुलाए नहीं तो। कहीं तो शर्म आवत है। ए बच्ची, झाड़ मार बंद करा, मैं रखा हुआ है। चेहरा अपन दिखा दे, देखे आए हैं तुम्हें। हम बियाह उआह ना करब भैया, ऐसे हम बियाह ना करब। तो वही देखे के पहले हम जौन शर्त रही, पहले बताए दे रहन कि जब देखे के पड़े तो शादी करे के पड़े। नहीं भैया, शर्त वर्त के तेल ले, नमक ले, दाल ले, हम भैया ऐसे बियाह ना करबे, नहीं। तू ही ना मेरे दिल में बसा, तू ही से बियाह करो, तू ही ना हमारा दुल्हा बना, तू ही ना हमारा हेलो फ्रेंड, तो कैसे हैं आप सब? और वीडियो आप सभी को कैसा लगा, आप लोग जरूर कमेंट बॉक्स में बताइए यार। आप लोग कमेंट नहीं करते हो, कमेंट बॉक्स में जरूर बताया करो यार। और बड़े भैया, कमेंट तो जरूर कीजिएगा। और आज देखिए हम कैसा रोल लिए हैं, ये देखिए हमारी आँख भी चली गई उधर, किडनी बेच के आईफोन प्रो मैक्स फिर भी नहीं ले पाए हैं। अरे भैया, जब शादी और हमारी दुल्हन देख सकते हो, मैं इससे शादी नहीं करूंगा। और ये आँख सही है हमारी, देख सकते हैं आप, हम भी देख सकते हैं। दोस्तों, ये आपको वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो कमेंट बॉक्स में जरूर बताएं और चैनल को लाइक, सब्सक्राइब, बेल आइकन दबाना ना भूलें। मिलते हैं एक और नई वीडियो के लिए, तब तक टेक केयर, बाय बाय। नमस्कार। बाद में।